क्या चोरी हुआ तुम्हारा? साहब, 1 किलो टमाटर खरीद लाए, मोहारे के लगे रखे रहे, कान के लेके चला गया। ओ महंगू। हाँ। 1 किलो टमाटर खरीद के लावत ही। तो का करी लावत हा तो? अरे, ऐसे देख के जरा, 150 रुपये किलो खरीदे का औकात नाहीं है। हमका चाहबो न करी, समझे? खरीदे की हिम्मत ना, का चाही ना, मैं दीत लइ लिया। हमका ना चाही, चला, हम खाबे ना करी टमाटर। अच्छा, 3 रुपया में रात देखी ले ले आवत है भाई, का खाबे ना करी तो। वह सस्ती सब्जी हेरत है, 150 रुपये किलो। हाँ, तो ले आज जा, पे खा फिर। अरे, खाब तब जाती, बढ़िया सब्जी बनाओ भाई, खाब की। हाँ, तो जा बनाए खाता नहीं, हमका का बतावत आई है? खाब ढबे जाते अभी पूरे गाँव दिखावे का। जा दिखावा, पिछवाड़ो झरबो करे तो है वो। कुछ न झरे, पहले झराए ली नहीं, हम जानते रहे गाँव में ऐसे मनई हमरे नजर लगावे वाले। हाँ, तो जा, यहाँ जाने फालतू दिमाग ना खराब करा। दिमाग खराब करता है, देख के जलत रहा ना। हम जरा तोरत नाही, चला जा यहाँ से। जा दबा बैठा वैसे ना, हम 150 टमाटर ली नहीं कौनो इससे। अब वहीं सब चटनी का ही डारा भी ही। जा हिम्मत ना आने हमरे लगे बैठे खुदा है। टमाटर ले ले यहाँ ज्यादा, कला बतावत हाँ। तो भलाई, और का हाल है? ठीक है। कौनो में जात है? जात रहे खेत देखे। ये हम टमाटर लेने सोचे यार, चलिए सूखी सब्जी बनवाई रसेदार। काहे बिना हमका तू पूछत है? बस ये पूछत रही। अबे तलक तो नहीं आया पूछे। अरे भैया, 150 रुपये के टमाटर लेने पूछब ना। अच्छा, ये बिना देखावा आया हमका। देखावा सब है, 150 के सब्जी। 3 रुपये के रहन तो खाई नहीं पाएन, 150 के चला, हाँ, कतो चुराए हो गया। तो का हम चोर दिखाता ही का? चला ठीक है, सब्जियाँ बनाया तो हमको बताया फिर, आओ। ओ, सब्जी खाई हैं। टमाटर खाए का औकात आता है, 150 रुपये किलो है। अरे तो बनाई लेबे हम, तनिक खा लेब, मौत का हो जी। जा खरीद के लावा, काहे हम खवाई? एकर लीने बे गाँव गाँव देखाउब हम। पेटो झरे तो है। कुछ न झरे, चला। ले लेना टमाटर, चला हाँ देखावे। तार लेकर औकात ना है ना। कैसे ना है ना? जेब में तो 10 रुपये ना हुए। देखाई? देखावा। बहुत पैसा बा जेब में, ठीक है? हाँ, तो 150 रुपये किलो बा है। खरीदे ना है, तू कतो बिन के लेके आवत है। हाँ, ऐसे मिलत है ना, खेत में जा, तू बिन ले। वो तू खरीद लेबे, तो है जैसा औकात किया है। खरीद के आवले, चला तू आपे देखा। फालतू बकता ही करत है। ए भैया, हियाँ आवा तनी के। टमाटर लइ जात हा का? हाँ, लइ तो जात ही। तनिक दो तीन ठे दे देता, चटनी बने खा ली, सब्जी बनाए रहे, हमरे चुक गया है। तोका भौजी पता हो, टमाटर 150 रुपये किलो है। तो का बा 150 रुपये किलो आ, का दू ठे देस घट जे का तो है? ना, एमा बाढ़िए का, जब 3 रुपये में टमाटर आ जाए तो वो खरीद के खियाओ खूब। अरे, उतना सस्ता हो जाए तो हम खुदे खरीद लेब का। अरे, तो भाई, 150 रुपये में इतना महंग टमाटर है का, हम बांटे वाले एक ले ही गाँव में? जिन दे, चला खेते के दाव मेड़े लेब हम, डरा जिन। तू तो भौजी और तउआ दा, तू है ना ले दुई ठी। हाँ, दुई ठी दे दा बस, होइ जाए। हमरे घरे के बताओ जी, इतना महंग टमाटर लाई, नहीं तो कहीं खियावत हैं। चला ठीक है, जा। जाई पहले बाथरूम के ही बढ़िया सब्जी बनवाई। ए, हम आया, समझे कि ना है? पहनवा छोड़ दे। हट जा, एका हम देखे पहले। तू ना देखे, हम देखे जब से, तब से हम चला आवत है, मो पीछे पीछे। सुना, पीछे हमसे सबसे पहले मिला रहे न, हम देखे, पिछुआ पूरा, पूरा रास्ता आए, समझे? जहाँ हम देखे, हुआं से तमो पिछुआ आए। हट जा, हम आया। अब अबे गोहार लगा दे, बस वहीं न तुइन पुबे, ना हम ही। गोहार जिन लगावा, मुँह लगावा पहले। हट जा, कहत ही। ना छोड़ा। काहे ना छोड़बे? हमहू देखे, पहले हम पकड़े ना। हम बताई? का? चला बाँट लीन जाए आधा आधा। चला ठीक है, दू ठे हम ज्यादा लेब, पहले हम पकड़े रहे। ना, पहले होइले ना, पहले से हम देखे, फिर हम ज्यादा लेब। पहले तू हुआं देखे रहे ना, हियां हम पहले उठाए ना, दू ठे हमको ज्यादा दे बस। दू ठे ज्यादा ना, पहले खोला। सलाद दे बिना यार, हमार आदत पड़ी है रोज सलाद खाई। हियां ना चलाओ, चली हुआं बाँटी जाए पहले। यही बाटा है, है, है। मैं जाए ना देब। आवा, पहले रुका, ही बाँटा जाए। हाँ, बाँटा। उहो दे दूनो, पहले ओकर दे। पहले दे, तब बाँटा बराबर से। एको कम ना हो कि एक बरोबर हमका मिले के चाही। चला देखा, एक तोहार, हाँ। एक हमार। हाँ। हैं? दुई तोहार, हाँ। दुई हमार। हाँ। हैं? और तीन तोहार, हाँ। तीन हमार। ठीक है। चार तोहार, हैं? हाँ। ए, चार हमार। हाँ। पान तोहार। हाँ। ए, पान ठी हमार ना, बराबर? हाँ, बराबर है। लखी तोका बल्कि एक्स्ट्रा दे देत ही। दो ठी दे दे, चला दो अभी। नाही यार भैया, एक एक्स्ट्रा दे पाउब बस। अब बराबर आए ना? एक और दे दे यार। नाही, ना भैया, एक एक्स्ट्रा दे दीन बस, बहुत है। पन्नी हमका दे दे ना। हाँ, ले, पन्नी ले ले। चला भाई, आज सब्जी जुगाड़ होई। चलत ही है। लेकिन पता ना लागे के चाही। हाँ, हाँ, चलत ही है। अब पकड़ा जावे तो हमारा नाम ना हो के। हाँ, बिल्कुल ना आए। हाँ। अरे, टमाटरवा का होइ गया हमार? भौजी, हियाँ आवा तो। का बा? हियाँ से टमाटर लइ गयू का? नाही तो हम का करब टमाटर लइ जाए के? टमाटर का हो, सब्जी बनाए खावा जात है और का? नाही, हम टमाटर वमाटर ना लइ गए हैं। सही से ना लइ गए है? नाही, तुमका चोरी लगावत बाटे का? चोरी ना, 150 टमाटर खरीद के लाई ही धरे, का होई फिर? अब पता ना, पता ना लेके आओ रहे के ना, तोरे कब से जेबी में 150 रुपया रहा लाग है। अरे लाए रहे, बताओ ये टमाटर, हम कहे ले चला बढ़िया सब्जी बनवाउब। हमका ना पता, टमाटर लेके आए ना रहे ने, 2 महीना होइ गया, आँखी ना देखे के मिलत बा टमाटर। के लइ जा सकत फिर हियाँ से? तू झूठ बोलत बाटे, ठीक बा? हम झूठ बोलत ही हैं? माई बाबू पैसा दे रहे हो टमाटर लावे ना, तू कुछ और कर डाए बाटे पैसा का। और हाँ, तू का हाँ, हम झूठ बोलत ही अब। हाँ, और का, झूठ तो बोलते बाटे। पैसा पाए के बाद ना तोरे आँखिन होइ जात है। आँखी ना चलते का थाना में हम लिखाउब। जाते ना लिखाउते नहीं। हेलो साहेब। हाँ, बोलिए। साहेब, जल्दी आओ, तनी चोरी होइ गया है। कहाँ आए? तुम्हारे मुँह में आए? अरे, स्थान बताओ, कहाँ पे आना है? अरे साहेब, हियाँ चौबीपुर गाँव अटे, हमार रमेश वर्मा नाम है। अच्छा, ठीक है, अभी पहुँच रहे हैं। हाँ साहेब, तनी जल्दी करे तो, बहुत महंगा सामान रहा, पता ना के लइके चला गया। क्यों, रमेश वर्मा तुम ही हो? हाँ साहेब, हम ही नहीं। क्या चोरी हुआ तुम्हारा? साहब, 1 किलो टमाटर खरीद लाए, मोहारे के लगे रखे रहे, कान के लेके चला गया। पुलिस तुमको बेवकूफ लगती है? का बा साहेब? कोई टमाटर की चोरी लिखाता है यार? साहेब, टमाटर तो भाई 150 रुपये किलो है। तो क्या हुआ, 150 रुपए किलो है यार, हम भी खाते हैं, हमें बता रहे हो क्यों लोट्टन? अरे साहेब, हमार लोटन नाम बाटा, लोट्टन लोट्टन कह के मारे हम पूरा नाम बिगाड़ दे यार। ओ यार, मिस्टेक। साहेब, जब इतना महंग सब्जी हेराई जे खा लेत हवे। अरे तो यार, तुम्हारे घर से कोई लेके चला गया, तुम कहाँ थे उतनी टाइम? साहेब, बाथरूम गए रहे, जैसे ये देखते हूँ, हमार टमाटर हवे ना इन्हें। तो टमाटर घर के अंदर रख देना चाहिए था। दाबे रहे साहेब, बहुत तेज से लगा रहा है। समस्या बहुत भारी थी इसकी। अब का केउ जानता है, लेके चला जाए साहेब? ये बताओ, किसी के ऊपर शंका है तुम्हें? साहेब, शंका त ना, ना के ऊपर, हम लइके आए, गाँव गाँव भले दिखाए हैं। ए, देखा साहेब, गाँव प्रचार करता है तो का होए? प्रचार ना साहेब, हम सोचे इतनी महंग सब्जी लेने, तनी गाँव गाँव दिखाई दी। हाँ, तो गाँव का कोई आदमी होगा जो ले गया। नहीं, सही बात साहेब, गाँव घूम के आपे रईसदारी दिखावत हैं तो का होए? तो साहेब, ओका देवावा ना, हमका मिलवावा मार टमाटर। अरे तो यार, हम कोई सीआईडी टीम से थोड़ी ना हैं, हम तो पुलिस हैं। तुम जिसके ऊपर बताओ, चलते हैं, पूछताछ करते हैं। केका बताई साहेब, हमरे गाँव तो बहुत चोर हैं, एक ही होत बताई दी। तो फिर नहीं पता है तो क्या करें हम लोग इसमें, बताओ? साहेब, एकर पैसे ना मिल पाए? पैसा हम अपनी जेब से देंगे? हाँ साहेब, उहे हम सोचते रहे। यार, दिमाग खराब है क्या इसका? ना है साहेब, दिमाग ना खराब है। हम क्यों देंगे यार पैसा तुम्हें? हर काम बने साहेब, कानूने तो सब सेवा सहायता करत है। अरे यार, टमाटर हम खुद यार चटनी के लिए नहीं पाते हैं, तुमको टमाटर का पैसा देंगे? वह इतनी देर से हमहू लखत रहे, हमरे साहेब की ना टमाटर की सब्जी ना बनत, आलू सोयाबीन डाल के चला लेते हैं काम। ए यार, आधा टमाटर डालते हैं भाई। अच्छा साहेब, कल का रहे मिला ना रहन एको टमाटर ना सब्जी में। फालतू की बकवास नहीं, ठीक है? बताओ क्या करें अब? मिले न साहेब? हम नहीं दिला पाएंगे भाई, जिसके ऊपर बताओ हम उस पे कार्यवाही करेंगे। केका बताई साहब, कंफर्म ना है ना फिर। कंफर्म कर लेना तब बताना, ठीक है? फिर आएंगे हम। चला ठीक है साहब, बाद में मिल जाई ना। अब यार, अगर कोई सब्जी बना लेगा तो कैसे मिलेगा? अरे, पैसा दे सकत है ना? हाँ, अगर ले गया होगा तो पैसा देगा। चला साहब, पता करो, बताउब हम। ठीक है, चलो, फालतू बुला लेते हैं।